पता नहीं कहाँ चले गए बताऊ, तनिको बताए को नहीं गए। तनिको बताए गए होए कि ओ झिनकन महतारी, हम जाइत है, 2 दिन बाद आइब, 3 दिन बाद आइब, कुछ नहीं बताए गए, ऐसे चला गया। भैया, ओ झिनकन, का भवा भैया, कहूँ पता लाग? पूरे गांव गेन है, जगह जगह गेन है, लेकिन कहूँ पता नहीं लागत है। हाय दादा हो, देश से निकल गए, हमका तोहार बाप निकाल के तब गए भैया। केकर मुँह देखी अब? हम केका देख के सबर करी बताओ? तू तो जनता हो कि कहाँ गए हैं? तुझसे तो बताए गए होइहैं। ओ हमार भैया, हमसे कुछ नहीं बताए गए। हमसे बताए गए होते तो हम काहे अतरा बेजार होइत, काहे दुखी होइत? और तुझसे ना बताई तू। बताओ का होइगा अम्मा, आखिर कहाँ चला गए बप्पा? ओ भैया, कोई जनता होई तो ना बताई, ऐसा ही तो हमार समय खराब चलत ही, कोई काहे बताई? ये देखो तो पूछत है कि का भवा झिनकन, का भवा? हम का बताई थी सबको? ओ भैया, कोई सथवा नीक नहीं किहे रहे तुहार बाप, कोई सथवा नीक नहीं किहे रहे। एक तो इनके पिए वाली आदत रह गया है, पता नहीं कहूँ पी पाई के कहूँ गिर गए, कहाँ है भगवान जाने है। ओ हमार भैया, समझाए समझाए थक गयन, सही कहत हो तू, कम समझावा, हम समझावा, गाँव सभे समझाइन, जब देखो तब तुहू उनके जीव का बाचो कि ओ बप्पा, पियब खाब छोड़ दो, लेकिन नाहीं मानिन पूत। वो रस्ता में जहाँ जहाँ बैठे था, तहाँ सबके आगे प्रधानों के गए, हम कहा कि हमार बप्पा यहाँ आए रहा, वो कहीं कि नहीं आए रहा। आग लाग गए, अब कोई कुछ नहीं जानते तोरे बाप के बारे में। आधा जने तो खाली मजा लिया थे, जब पूछे लागो कि हमरे बप्पा देखे हो, कहाँ गए तोरे बप्पा का, कहाँ बप्पा निकल गए, तोर बप्पा कहूँ निपटी गए। ओ हमार पूत, जाओ कहूँ पता करो भैया, कौनो न कौनो जानकारी तो होबे करी कोई ना कोई। जाई तो है। अरे का करे तू, रो ना अब्बा, रो ना। जाओ, और देर न लगायो, हमार जीव तोहरन में लाग रही। ओ हमार बच्चा, जल्दी चलाओ। भोले भंडारी सुधि लीजे हमारी। का हो भैया झिनकन? हाँ? का बा बच्चा? कम से कम पूछो तो। काहे रोवत हो? बहुत बुरा हाल है दादा, 2 दिन से बप्पा का पता नहीं चलते कहाँ चला गया। 2 दिन से पता ही नहीं है। अरे तो कहूँ गए होइहैं टहरे घूमे। हाँ, उनके व्यवहारी कम है, कहूँ अपने व्यवहारी के साथे घूमत होइहैं। हाँ, अम्मा के रोए रोए के बुखार धइ लीस है। और 2 दिन होइगा दादा, दिन में तीन चार चक्कर खात रहे ना, 2 दिन होइगा खाना नहीं खाए ना। अरे भैया हो, शांति राखो, शांति राखो, कुछ भा नहीं है तोरे बाप का। बाप तोरे तो वहाँ कहाँ कि ऐसे ठाड़े ठाड़ मनई बेच डारे, ठीक है? उनका कुछ होई पाई? चैतराम का कुछ ना होई भैया, कुछ ना होई। या देखो, सबका रक्षा करे वाले भोले बाबा हैं, हाँ? और ये उनका सकुशल घरे ले आई हैं, घबराओ ना, और अपने महतारी को समझाओ और अपनो समझाओ। बताओ कहाँ चले गए, कोनो पता नहीं चलता। हमार बात मानो, रो ना, समझे के प्रयास करो। हाँ, अब तू धीरे धीरे बड़ा होत हो, तू ना समझियो तो के समझी? ये काम कर दो दादा, ये काम कर दो, हो सकत है, हाँ, तोरे समझाए समझ जाए, चले जाओ, अम्मा का समझा दो, आए दादा। अरे तोहरे महतारी का बताई, एक तो मेहरारू जन, तनी भर बात घर मा कुछ होइ जाए, वहका उठा के खोपड़ी पे धइ ले हैं। अच्छा ठीक है, हम तोहरे महतारी के समझाए देबे जाए, अभी तो हम जात हैं कामे पर। जौन काम करे जात हो दादा, काम बाद में कर लियो, पहले चले जाओ, अम्मा के समझाए दो, ये लगे चले जाओ। जाइत है, तोहरे महतारी के समझाए देइत है। हाँ, जाइत है। हाँ, ये लगे चले जाओ दादा, जाओ, ये लगे जाओ। बताओ हाल। वाह रे चैतराम। काव कही यही मेर का अंधेर किहे हो, काव करी यही मेर का अंधेर किहे हो, गोंडा मांगे विश्वविद्यालय काहे देर किहे हो, गोंडा मांगे विश्वविद्यालय काहे देर किहे हो। काव कही यही मेर के अंधेर किहे हो, काव कही यही मेर के अंधेर किहे हो, गोंडा मांगे विश्वविद्यालय काहे देर किहे हो, गोंडा मांगे विश्वविद्यालय। का भाई दादा? ए दादा, ए दादा, जान तो का बा, बप्पा 2 दिन होई गा, नाहीं मिलत है बप्पा। अरे राम, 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 बाप तोरे हराई गया। तू महतारी पूत घर से निकाल दिया है कि हराई गया है? सही बात बताओ। आलू भाटे के तरकारी बनी रहा, हाँ, परोसन जा का खाना खाइन, ओकरे बाद में अम्मा से कहिन कि ऐसा हमार गोड़ हाथ पिरात है, हाँ, और हमका सोवे दियो, हमका कोई बोलकारे ना। तो अम्मा कहिन, "ठीक है, जाओ, कोई तुका काहे बोलकारी?" अच्छा, आलू भाटा के तरकारी खाइन और पहुड़े और रात में गायब होइ गए। अरे बाप रे बाप, नुकसान कर दे का तरकरिया। और वैसे लोटा में जो उनके मुड़वारी के पानी भर के रोज अम्मा धरते हैं, वैसे धरा रहि गा। हाँ। अम्मा ओकर ढक्कन उठा के देखी तो पानी कोई पीस नाहीं रहा। एका मतलब है रातिन का उठ के कहूँ चला गया। बड़ा गड़बड़ भा, बड़ा गड़बड़ भा। अगर जाए के रहा तो कम से कम पानी जौन धरा गा रहा ओका पी के तब जाते। बिना पिए चला गए, एक तकलीफ यहाँ दे गए तोहरा महतारी को। बताओ, रोज मुड़वारी पानी भर के धरत रही, पी लेते, ओकरे बाद जाते। अम्मा बहुत रोत ही दादा, अम्मा के तबीयत खराब हो गई रोत रोत है। कहूँ कोई साथे गए होइहैं, हाँ, आनंद के जीवन जियत होइहैं, दुइ चार 10 दिन रहिहैं, पीहैं खइहैं, ओकरे बाद अइहैं, घबराओ ना। चाहे जौन में रहे, आखिर बप्पा तो हुए हमार। अनही के चाहे बेकार है। ए, जइ दिन वही नाहीं है, तइ दिन शांति से कम से कम दोनों जून के भोजन तो कराओ। आ जइहैं, भोजन पहा हो जाई तोहरे महतारी पूत के। अब उनके कुछ हो जाई तो का होई हमका? जेके द्वारे जाबे, जेकरे मुहारे जाबे, तो हमका दुरियाइन देई। और तू भगाइ दिया हो दादा, तोरे द्वारे पे जो कुछ लिए दिए। दुइ चार दिन चाहे जौन खवाए पियाए दियो, ओकरे बाद मा तो हमार बप्पा हमका खवावत है। एक काम करो, हमहू का या उर्जा के छीमी तूरी था, हमका तूरे दियो। हाँ, या काम तूर के दइ देई, ओकर बाद खबरीलाल दुलहिन से कहि देई, वो द्वारे देखे। हाँ, अब्बा हम पता करी थे, घबराओ ना तू, जाओ, घबराओ ना। ठीक है, हम जाई थे दादा, तुका कुछ पता चली तो बतावे जरूर आवा। जाओ, घबराओ ना, ये अब्बा हम पता लगाई थे। हाँ, पता करी थे अब्बा। बहुत घबरान है बेचारा। वो आ रहा चैतराम। भाई, कब्बो तू सुख नाहीं दे पायो अपने परिवार का, बताओ हाल। लड़का इधर छटपट छटपट करता, मेहरारू उधर छटपटात ही। अरे, ए, बच्चा चैतराम दुलहिन, अरे काहे अतरा बेजार हो, काहे परेशानी हो? ओ दादा, अब केकरे बल पर रही हम? देखो, सिरियाओ ना, पगलाओ ना, ठीक है? हाँ, पगलाओ ना, कहूँ चला नाहीं गया है, वो चैतराम है। ये मेरे कई बार किहिन ही। खेते के तरफ लड़के के दौड़ाएन तो हुओं नहीं पता चला। फिर सबर किहेन कि दोपहर तक चला अइहैं, फिर सोचे संझा तक चला अइहैं, लेकिन नाहीं लौटे, नाहीं लौटे दादा, पता नहीं का भवा। अरे कहूँ चला नाहीं गे, कहूँ दुनिया नाहीं छोड़ दीन चैतराम। हाँ, घबराओ ना। ओ दादा, हमार जिउ धरत उठावत है, अस ना होए, अस ना होए, कौनो लायक न रह जाई दादा। नाहके ना रोवत गावत चिल्लात हूँ, और तोरे छिनकनो सिरियान है। लड़के हमार उजर जइहैं, अनाथ होइ जइहैं। यह सोच सोच, ना तो कुछ खाए मन कहे, ना कुछ पिए मन कहे। मेहरुअन के जीवे ऐसे होत है। हे दादा, तुसे हाथ जोड़ी थे, कहूँ पता करते हो। कुछ ना होई चैतराम, नीक सूख आइ जइहैं, घबराओ ना। बहुत दिन होइगा अपने ननियौरे नाई गया रहा हुआ है, अजियौरे बहुत दिन होइगा नाई गया है, पितर पक्ष शुरुए होइगा है, हो सकत है सराध उराध के आइस रही हुए। अकेले जिनकर हमरे कौन मेर पता करें दादा, तू पता कइ लियो, हो सकत है तोरे पता के ही पता चले कि फलाने जगह गए हैं जिनकन बाप। शांति रखो, हम पता कराइत है, घबराओ ना, पता करइबे हम। और कह दियो घरे चला आवे, उनका कोई कुछ ना कही। हम कहते उठ परो, जाओ बनाओ चुनाओ, लड़के खवाओ कुछ, और अपनो कुछ खाओ। ओ दादा, का बनाइल चुनाइल है, का बनाइल चुनाइल है? चैतराम दुलहिन, अभी तुसे कही तो तुम समझ जाओ। हाँ, नहीं, नहीं, उठाओ जाओ, कुछ बनाए चुनाए लियो। ठीक है, तू कहा था तो जाइत है। हमार विश्वास है, हम पता लगाए लेबे कि कहाँ गए चैतराम। पता लगाए और हाल चाल हम बताइब आए। जाओ उठो, हाँ जाओ बनाओ चुनाओ। ना कम घबरानी हो।